पिरात बटै पेट राजा खिचड़ी बनाई दा, पिरात बटै पेट राजा खिचड़ी बनाई दा। फोन आई गया। हेलो। हाँ, बोला। Good morning. Good morning to. और हो, कैसे हया? हम तो ठीक है, अपन बतावा। अरे, हमहू ठीक है बा, तोहार फोन इंतजार करत रहे हम। ओहो, का बात बा? कैसे बतियात है रे? माई है हो, हे माई रख रे, पता न कैसन गोर्रात है। देखत हई, काल मम्मी चली गई बा, 3 बजे से गोबर रखा, चल जल्दी से पाथ। मम्मी चली गई बे, का तोहार हथवा कट गई बा का? जहाँ चलता तोहूँ पाथा। हम पाथी, आदमी गोबर पाथत है? तू खाना नाहीं खाता? खाई थे तो। खाई थे तो, तब चला पाथा ना। उठा। बाप रे बाप। गोबर पथवइहे, गैस ना लियाइ पावत बाटा। महंग होई गई त का गैस? चल, ये गोबर बा, चल पाथी ना होता है। जब तू पथबा तबई हम पाथब। पागल हऊ का? हम आदमी है, तनी समझ रे। गौवा देश वाले का कहिए, तनी पाथ ना आओ। के बड़ा भलमनई बा, गौवा देश वाला बड़ा लजात बाटा। दूसरे काम करत है कि अपने मेहरारू काम करत बाटा? कान गौवा देश वाले से पूछ के बियाहवा के होता। चला पाथा। ई 5 दिन खो गन्ना तो बता, 5 दिन होती ना समझ में आवत। हमें मानत है कि नहीं, ये का बतावा? अरे मानित, एकर मतलब का लगातार अब हमें ते खटइबी आज? नदी के ओर बैठ के पाथा बनाई है, बैठ हिया, नाहीं तो हम स्फुर होइ जाब। पाथा ही ना आवत, तनी बताओ तुन कैसे पाथी जात है? पाथा ही ना आवत, खाई आवत गोबर गोबर। खात की जाए ना, नहीं आवत। इन्हें हम पाथा ही बताई, का हम नैहरउन ट्रेनिंग दे है क्या? ऐसे ऐसे पाथी जात है। देखा हमार माई फिर फोन करत बाटे। तनके मोबाइल हमें थमाई देता ना। अब बाद में बतियाई जाए दे, पहले पाथ ले। तू पाथा, अब हम जात है फोन बतिया, हमार माई फोन करत बा। अच्छे ते पागल होइया ई का, देख गौवा देश वाले का कहिहैं। अच्छा हम बिहान गोबर पाथब, आज गोबर ओबर ना पाथब, ठीक बा? हमार फोन आवत बाटे, परेशान है महतारी हमार, बुढ़ापा चाहे जब मर मुगाई जाए, फोन ना बतियाए देबा। फोन बतियात है, काहे रे, काहे रे, पहुँच गया लगे, जैसे लागत बाटे दूसरा से बतियात है, मुँह बनाए रहत हरदम। का बताई तोके? का बताई तोके? मुँह जिन बनवा, पाथा जल्दी से। पाथे के परे? हाँ, पथावे के परे, साथे साथे खाना बनवे के परे। और हम तोहार कपड़ा कचारी थे, हमार कपड़ा तोहू कचारे के परे। लागत बा पाथे के परे भगवान। 5 दिन के ये गोबरा हो सरवा, अरे बाप रे। कैसे ना, जैसे डर लागत है, बिजली करंट आवत गोबरा में। कैसे पाथ पैसवा तोहरे जरा बा, सहुरवा ना आइबे। अरे बाप रे बाप। कैसे पाथ जात है का? तोहर माई ना सिखाइन? सही पाथत है ने? हाँ, सही बा, ऐसे ऐसे सब कइ दे, अब जाए चुनोई में। माई नाहीं तोहार सिखाए है ना, ला हम तोहे सिखाए देत है, लेकिन आज उस पथवाया हमरे साथे। देखा, ठीक पाथे है ना? ऐसे, ऐसे पाथ पे लेबा? आदमी है ने। हे मोबाइल द हमार, हम बांध पाथा बोथब। यहाँ पर पाथ के आया। चल अच्छा, हम पाथ है। जा माई। पूरा पाथ के आया, हमार माई बेराम बा, समझ ली। का राजू, तोहू बहुत आफत कइ दिहे बाटा। देखत हा चिंटुआ के पापा हमरे संगे संगे लाग हैं, कैसे कैसे उन्हें बहकाए के आए, हाथे मेरे गोबर लाग बा। 9 बजे हमरे याद में ना, 9 बजे हम फोन करके तोहसे बतिया लेबै। अरे प्यार करत है, एकर का मतलब है? पति छोड़ दे। बियाह त कहीं नहीं पाया, हमार दूसरे के साथे शादी होई बा, त यही सोचा कि हम निमह ले जात है कैसे। अरे गुस्सा तो नाहीं है, चलो ठीक बा। हाँ, का करी, ऐसे गोर्रात हन त। तोहू ऐसे अपने मेहरारू गोर्रात होबा, हमका भले ऐसे कहत है। अच्छा, चला ठीक बाटे, हम हाथवा धोइ लेई ना, तब बाद में बतियाई तोहसे। चलिए, अबे ना कि हमरे सुनत होए। अरे अबे कतौ से आइ जही, कहे माई बेराम बा, माई के फोन है। केहू फोन ओन मांग के ना ससुररियो लगाए देत हन। हाँ, चला, चला, रखा, रखा, रखा। कहो हे। हाँ, हाँ, बोल। ई बतावा, तू कैसन मोबाइल टीपत हा? या यूट्यूब देखत रहे और का। रिचार्ज हमार भाई भरावत है और मोबाइल तू टिपबा, हम नाहीं हाला। चार बर्तन बा, मनई नहीं माज नहीं, मोबाइल हमें दे। मोबाइल टीपत बाटे। ते पागल होई का? मेहरारू वाला काम हम करब? खुर्चियाइबे ना, वो आन तान बोलबा, जबान निकले ना, जनता ना आए। खुसके से काम ना चले जाना। मनई नहीं बर्तन माज नहीं, खुसकनवा का है? लड़के सड़के हर हर कह दे हैं, खियाल ना करी हैं। रिचार्ज वो कभो भरावत है, मोबाइल ये टीपबा। हमरे भाई ने से बा रिचार्ज होइ जात है। ये बहुत अपने मन के होइ के बाटे। हाँ ला ओस्कर माजा। और माजर हम जाते हर कोलिक महतारी के साथे घास। हम जानत ना रहे भैया कि लव मैरिज शादी करे में बर्तन माजे के परत है। सरवा आई के मजा आता ना, अब गुस्सा लागत बा। गुस्सा लागत यार, बर्तन उर्तन ना मजात, मेहरारू वाला काम हम करत हई। अपना जाए के काली माई घास करे भाग गइन, तरिस माज ना सकत रहिन। का बताई भैया लोग, पूरा जिंदगी झंड बनाए के रख दे भाई मेहरारू। लव मैरिज शादी न करे के चाहे भाई साहब। का बताई, गांव समाज वाले देख लेने, आई सारे बिहान से ताना मारिहैं, कहिहैं सारे त तो मेहर बसा है। और ई सरवा महिसवा आवत बा, बाप रे बाप, अगर देख ले तो वो सार काली से मजा दे, बाप रे बाप, लागत आड़े मारे पड़ जाए। हे भगवान, का मेहरारू लेके आए। चला का सार, चला अब माजी। अरे बाप रे बाप। सारे देख लेंगे बेइज्जती। ए झमेली बहू, चली हरियरे के। जा रानी, तू हरियर उपारा, अब हम कुछ देर में जाबे। देखत हऊ हमरे घरे दुआरे कितना काम रहत है, वैसे ही हमरे वो बिगड़त हन, कहत हन केहू साथे जिन आवा जावा करा, तू सब तौर जा तू बहिनी छोड़ ले। ये लागत फिर टपकाए देहन। हेलो, का हो? तू राजू न इतना हमें परेशान अब कइ देहा, पूछा जिन। अब जानत है, हम शादी के पहिले वाली नाय रहि गए, अब हमार शादी होइ गए। 24 घंटा में 18 घंटा जब तक बतियात नाय रहा, तब तक सांस नाय लेत रहा। उहे इहू फाने है, यही ने बतियाई पाइबे, कतौ जगह है नाय बढ़िया से बा। अच्छा रुका, चलत है कतौ आड़े, तब बतियाइब रची आड़े होई। अरे गुस्सा जिन, अरे हमें होई दे। अरे आधा घंटा घास करत होई गए, अब माई आई ना, का जानी कहाँ रहि गई, कतौ देखातौ ना है, का जानी कहाँ रहि गई। चली अब हम कई भाई चलत है घरे, अब आई हैं, देखा कब आवत है। अरे कैसन झमेली के माई खंझटिया में बैठी हैं, चली देखी का बात है। अरे, कैसे खंझटिया में बैठ के बतियावत हन, तनकी ध्यान लगाई सुनी। का हो? हाँ, काम धंधा के जब टाइम मिले, तबै तोहसे बतियाई, निक निक बोली। का निक निक बोली? चुप रहता, निक निक बोली। पागल है का? नहीं, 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 नहीं। नहीं, नाराज मत हो, ऐसन कौनो बात ना हो। नहीं, हम नाराज ना है। पागल ही है का? हाँ, हाँ। रे, प्रॉमिस, पक्का, पक्का। रख, नहीं, हम रख दे फोन, रख। नाहीं रखे, नाहीं रखे, नाहीं, बोला, बोला, बोला। हाँ? अरे, हम डेराई थे, और काहे के? नाहीं, हम कुछ न बोलब, तू बोला, हम सुनत है। हाँ। अच्छा रखबा कि नाहीं? 1 घंटा से बतियात बाटा, अबहन हमरे ओह में चिल्लाए लगी हैं। लागत चिल्लाता हुआ न, हमरे भैंस लगावे टाइम होइ गे बा। हाँ, रखा, हम जात है। हाँ, बतिया 2 बजे राती। रखता। तू बहुत नाराज होत है। नहीं यार, ऐसन कौनो बात नाहीं हो, बदल नाहीं गे है, ये सब बात ना हो। हाँ, रखा, रखा। हेलो, अरे रोहित भैया, कहो राजू, कहाँ बाटे? बम्बई है तू? राजू, बम्बई त हमहूँ रहे, बड़ा परेशान रहे भाई, बड़ी दिक्कत होत रही रहा, रोज हमार पेटवा झरत रहा, बहुत परेशान रहे, रहरी का सरवा सुते ना करत रहा, दिमाग खराब भरा है। और बतावा। ए फेंकू भैया, हे। का हो, का बात हो, बतावा। तनी अपन कुदरिये दे देता, तनी प्याज गोड़े के बा। बैठा। ठीक। एक बात भवा कही, नाराज त न होबे? अरे बोला। देखा भैया, बुरा न माना न, एक बात कहा थे हमरे मलकिनी कल ही बतावत रहे। अरे हम कबो बुरा माने ही, काज बुरा माना यार, तू का पहले? तोहार मेहररुआ भैया जवन हौ न, हमरे मलकिनिया कहत रही कौनो मनई से बतियावत है। तोहार ये मजाल हमरे मेहरारू के बारे में ऐसे कह दिए। अरे यार, तू तो अरे यार, सही बात कहा थे, मैं कैसे तोहे बुरा लगत फालतू में यार? भाई, तू ये अरे, अरे, अरे। काहे कह दिया? काहे, अरे, हुआ देखा, हे मलकिनिया आई, पूछ ले। जात है, जब वो कहत हन सही बात होता। सही बात हो भौजी। तब का सही बात ना हो, तब का झूठ है का? अब तू हूँ ऐसे कहबू, तो हम लोग कैसे ना समझे रहे? राय तो कुदार देख तू लोग। हम खुदे सुने रहे, विश्वास होई ना, मेहररुआ हमरे कहत रही। राजू, तू रह ले तो तू लोग कुदार देख, हम जाते हैं। रातिक सरई के नाती हमरे ऊपर झउआ चलाए देहेन। झउआ सरवा टूट गया, का बताई भगवान। झउआ छोड़ा, सारे उन्हें जौन बोले न, हमार एकदम मूड गड़बड़ होई बा। हमरे मेहरारू के बारे में इतना गलत बोल देहेन उन्हें, आज त हमार एकदम पूरा मुड़वा एकदम सुन्न होई बा। का बताई भगवान, उन्हें सारन से न बोलब न उन्हें डोलब, उन्हें अब खान पीन कुल छोड़ देब। ए, का बड़बड़ात है? हमार माई फोन केहे बा, तबीयत खराब बा, तनके जात है बजारे, आवत है। ठीक बा, जा। और कैसन बड़बड़ात है, का टेंशन लेत है? हम आ जाब, चिंता जिन किहा, और खाना बनाए रहा। ठीक बा महारानी, जात हौ जा बजारे, तोहार वही माई पारो हो जातिन, तबो हम खुशी हो जाए। ए, हमरे मलकिनिया पता न कानी कैसन मोबाइलिए छोड़ चली, पता न कानी केकर फोन आवत है। हेलो। का हो करेजा, का करत हो? हेलो, अरे कहा थे, कहाँ पहुँचू? जल्दी से आवा, यहाँ अगोरत अगोरत हमार दिमाग खराब हो जात। जल्दी से आवा ना। Hello, hello, hello. सरवा, आज हमें सच्चाई पता चला, हमार पड़ोसी सही कहत रहन भगवान, हम ना सोचे रहे हमार मेहरारू ऐसन निकरी है। अब का होए भगवान, अरे मोरी माई रे माई, ऐसन त हम ना सोचे रहे। हमार भाई पड़ोसी सही कहत हन। आवे द मलकिन का आज बतावत हई, आज ही गोजी लेके बैठा था ही, आज न मार के स्विच ऑफ न कइ दे त हमार नाम ना। आज अब हमरे कुछ समझ में ना आवत, आज न हम गोजी गोजी बन्ने पीटब, बन्ने पीटब, इतना पीटब न पीट पाट के नहियरे और इन्हें हम अब तलाक दे ही परी लागत है। मेहरारू साथे न रह पाए भैया, अब देबे के तलाक देब सारा के। हम्मे सरई बर्तन मजावत बा, झाड़ू लगवावत बा, गोरू खियावत बा, अपना का करत भगवान जाने, जौन जौन रात में करे। हे भगवान, चला आवे दो के सरई के, आज तब मिलत है चौचे गोजी लेके। आज मलकिन का आवे दे, ये राह अकोरत है, जैसे अइहें वैसे मार टंगरी छटकाई देब। ये देखा, हे भगवान, आजकल भलाई के जमाना ना बा। बियाह सरवा हम लव मैरिज के फंस गए भगवान। सरवा देखा, भलाई जमाना ही ना रहा। बर्तन हम माजत हई, गोरू हम खियावत हई, गोबर हम पाथत हई, यहाँ तक अपने मलकिन के हम लिपस्टिक तक लगाई देत हई। और देखा भगवान, राती के हमें झउआ झउआ मारिन, झउआ तक तोरिन आइन। अब देखा, भलाई के जमाना ना बा, अपना गली गली लेफ्ट राइट करत हईन और नैन मटक्का करत हईन, और हम ए सरवा पगले के नाय बैठ के उनकर सेवा करत हई। अब ई कुल ना होई पाए। लव मैरिज सरवा बेकार होत, इससे अच्छा हम अरेंज मैरिज करे के चाहत है। अरेंज मैरिज करे होई, चार बास लगइबो करीत, आराम से खनवो पीना खाइत। और सरवा ने हमारे एकदम पगले के नाई बनाए के रख दे बा। हमही से खाना बनवावत है, मजवावत बा बर्तन, गोबर पथवावत है, भगवान का का करावत, अब का बताई, बाप रे, तो पागल बना के रख दे। आवे द आजू के, अब मार के टांग सरक न छटकाए देत, अब हमार नाम ना टुनटुन भाई। सरवा हमरे हाथ डुबा रही लाग बा, इतना पसीना आवत बा, बाप रे बाप, मर न जाई। हे रुक, रुक, रुक। का भा हो, कैसन बड़ा गुस्सान है? कहाँ से आवत है? बैठ, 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 बैठ। कहाँ से आवत है, तू जनता ना है क्या? बुखार उखार भा का तोहरे? अरे तै बैठ, छू जू जिन हमें। कैसन तू आज हमें बहुत डांटत है, का बात है? बोल जिन, तै हमसे एकदम दूर रहो। आज तोरे देखा था मोबाइल फोन आ रहा, पूरा उल्टा सीधा बहुत जहर बोले जात है। फोन आ रहा, केकर फोन आ रहा है? इतना उल्टा सीधा सरवा बतावत रहा, हम कुछ बोली नहीं पावत रहे, मुँह से बोलिए नहीं निकलत रही, पूरे लबलबैया बात करत रहा सरवा। हाँ, जौने मन कहे उहे बोले जाबा। हम अपने भाई छोड़ दे, मतारी छोड़ दे, बाप छोड़ दे, गाँव देश छोड़ दे, सखी सहेली छोड़ दे, केहू के बात नाहीं माने, तोहसे हम लव मैरिज बियाह के, अउ अबे तक तोहरे हमर संकई, संकई, संकई दबाए बाटे, तू कैसन मनई है हो? पड़ोसिनिया का कहत रही, का उ झूठवा कहत रही? एकदम सही कहत रही, उ ते है ही ऐसन। कवन भल मनई है, बड़ा आए पत करे, पहिले आपन परिवार देख ले, आए हमें पुजावे। उन्ने ऐसन कहन, उन्ने से हम झगड़ा कैले, हम तोरे पीछे ना जानत रहते, ऐसन निकल जाबी। गउँवा देसवा वाले पहिले से कहत रहन त लव मैरिज बियाह जिन कर, जिन कर, तब तो कहा बियाह करब तो तोहई से करब, नहीं तो ए हो जाए, उ हो जाए। सबकर बात नाहीं माने, तोहसे बात मान शादी कइ देत। आज कहत हा कौनो फोन आए रहा, हमरे ऊपर एकदम इल्जाम धरत हा। मतलब ते इतना चिल्लाए चिल्लाए ते बतियावत है, मतलब वो फोन गलत आए रहा, ऐसन ऐसन बात। अरे हम है साच, काहे हमरे लागे आज, काहे ना चिल्लाई हो? बहुत बोला जात बाटा। मोबाइल में फोन मतलब गलत आई है। और का गलत फोन आ? जीजा के फोन रहा हो, जीजा साली मजाक ना करते, बहुत आई बाटा बोले। अगर हम ऐसन रही होइत ना तोसे बियाह ना करी, जौन तू आज है फटर फटर बोले जात है। सोचे घरा चला माजे सहिते हुई, खाना उना बनाइ के देब खाइहैं, इहाँ बर्तनो नाहीं माजे बाटे ना आज। और तो फोन सुन के मस्त हैं। देख ते आज हमार मूड बहुत ज्यादा गरम कर दे है। अब देख, अब हमसे बर्दाश्त उर्दाश्त ना होता। तोहे मारे ना रहे, अब की मारब ना तो सही हो जाबा, बता देत है। बहुत अनेत के है बाटा तू, शंका हमारे ऊपर आई हन करे। करे यहाँ तक ते हमसे बर्तन मजवावत है, गोबर पथवावत है, अब मरबो करबी चपले चपले। दूसर एक मेहरारू करत है, अपने मेहरारू करत बाटा। तोहरे नाते अपने महतारी के नाई बात माने, जे 9 महीने हमें कोख में लेके पर जियास खियास पालस पोलस। और तू आई है अंग्रेजी बोले। मतलब कुल बात बेकार हो, गलत हो। और का गलत हवे की? मतलब अड़ोसी पड़ोसी सब जौन कहत हन फालतू कहत हन। पड़ोसी जाए तेल ले, पड़ोसी से हमसे मतलब है, तोहसे हमरे ऊपर विश्वास बा कि नहीं? अरे जब गन्हान ना तो सुगंधिया उड़ी कहाँ से? नदी गड़ू मनबा ना, सुगंधिया उड़ी कहाँ से, उड़ी कहाँ से? मत दे दो ना, आज मारी 5 लाख अब भाई। खाली जला थे भगवान के। हे भगवान, अब भलाई जमाना ना बा, अब हमें घरे छोड़े में भलाई बा भगवान। अब हम घर वर छोड़ देब, ले यहीं रहो। यहीं रहब, लेकिन रुपये बराबर भेजे जाया। बाजार में जो लेफ्ट राइट कर, अब हम तोरे साथे न रहब। कैसन बजोरा में? कतौ गरहा कहाँ लिया चला? तब तो ना ये कहा भाई मौका ना जाते परोरा नहीं जावे। परोरा नहीं जावे जात रहा। अकेले चली गया तो इल्जाम रखत बाटा। अच्छा, कहते बिना ते बजरिया गई रही बताओ? हमार माई आई रही, गई रही भेंट करे। माई ना आए रही, जे आए रहा हमें पता बा, ते हमें झूठ बोलत हई। चल, जो ऐसे अब जात हई, अब तो हमें भुलाई समझी, अब आज बाद घर दुआर ना आइब हम। रुपया हमें चाहे, जा, जा कमा के रुपया भेजा। रुपया ना तो है, कुछ ना देब, जा। कुछ ना देब, तब कहाँ जात हा? तब कहाँ जात हा हो? तब ना जाए दे। चला घर। क्यों रे? चला घर में। ना जाए दे कहाँ। जैसे लागत विकलांग होई के हैं। महारानी, इतना तोहरे बहिनी विदाई होत रही, इतना लुंजनाई भरा, घरे के एक कलेजा टुकड़ा घरे मर जात रही। और एक फोन सुन लिहा तो गोड़े हाथ ना काम कर, जैसे लागत दारू पिए बाटे। महारानी, अब भलाई जमाना ना रही, हमें माफ करा। तो हम पैसा ऐसा कुल भेजब, हमें छुट्टी दे, हम जात हई। हमें जाए दे। रहा करा बस। हमें जाए दे। अरे संतुष्टि जाया ना। हमें जाए दे तू। जा, झगड़ा के घर ना छोड़ जाते है। हमार देखा बीपी उड़ावत बा। अब हमसे जिन बोला, हमें जाए दे। जाए दे। ई नदी गाड़ू अबे तक फोन करत हन। हेलो, अब तो कम से कम हमार पीछा छोड़ देता। तोहरे चक्कर में हमरे ओ चला गन, 2 महीने से फोन नाई करत है। तब केकरे चक्कर में? तोहरे चक्कर में। तोहे मना करत रहे, हमरे लगे फोन मत करा करा, फोन मत करा करा, हमार पीछा छोड़ दे, लेकिन तू माना नाई, जब तक हमार जिंदगी बर्बाद नाई कर दी है। हमरे एक लड़के, अउ हमें खाना पानी तक बनाई देत रहन, कोर पानी तक करत रहन, यहाँ तक हमार कपड़ा उतार के रख देत रहन, धो देत रहन। हमरे ना बहुत गुस्सा लागत, बताई देत है, आज के बाद आइंदा फोन नहीं आवे चाहे। अगर तोहार फोन आए ना नदी ग्याड़ू ने, सिल्ही लोढ़ा से सिमिया मोबाइल ये दोनों कोच के फेंक दे, बताई देत है। तोहरन चक्कर में हमार घर गोड़ान बा। हम जानत है कितना हमरे तकलीफ बा। कर नदी ग्याड़े फोन। नदी ग्याड़ा बहेल्ला। हमार जिंदगी बर्बाद कर दिए।